जल्दी जल्दी छील लेई, खाना उना बन गया, निकाल देई, सब जने खा लेई। दुलहिन। का अम्मा? का होता? अरे राम रे, खीरा उरा कटत, गाजर का होए? छोटका खइहीं। अरे राम रे, कवन जरूरत बा इतना महंग महंग सलाद फलाद काट के उनका खियावे के? डाइट पे है इनका? हाँ। हाँ, दाल भात खाई, अचार फचार ले ले जा। सलाद फलाद रहे दे, बेटवा बिदे हवा, ड्यूटी जात है, कमात धमात, बेटवा लइके आवत, ओका देबू कि तू सबे जिन खावा करा ई कुल? अरे अम्मा, छील देत है, खइहीं ओ। नाही, ओ का का बना? एमे दाल चुरता? हाँ। अच्छा, एहर? शिमला मिर्च सब्जी। इतना इतना तेल तू सब ढकेला तहु गैलने में, का तेल ही ना ऐसे सब्जी नगद होइ जात है का? हम चला एक दिन बिना तेल के सब्जी बनाई देखाई। बिना तेल के सब्जी का जाने तोहे सबके कम तेल ना आवे चाहे, कितना नुकसान करे, कोलेस्ट्रॉल बढ़ जाए, बीपी बढ़े, तेल मेल कम ना आवे चाहे, तेलवे उलट देबू तू सभी। इतना इतना शिमला मिर्च बचई देहे हऊ, सब्जी बने के बाद बच गए, बिका होए, रोज इहे खाब? कम मंगावत जावा कर, जितना जरूरत रहे उतना मंगावा। अब बड़ होए के तू काम करत हो, वो कहाँ है ना भाई, नहाए के नाहीं आइन? नाही, मेकअप करत होइहीं। कवन जरूरत बा घरे मेकअप करे के? कौन उनकर भतार बाटई? उनकर ना त आदतई खराब, उनसे बोलत नाई है, काले के मुँह फुलाए हैं। काम उम नाई करती ना अम्मा, हम ही अकेले ही करी थी। उहे चीज ना, केथा बिना जिद्दिया नहीं जानत हू। उनकर ई मतलब बा कि उनकर भतार ड्यूटी ना जाए, उनकर उहे धोती पकड़ के बैठा रहे। अच्छा, बिना कमाए उन्हें खियाए। तब बिना कमाए, अब जानता हू उन्हीं से घर चलता, तो बैठी ही। हे अम्मा, का तो शिमला मिर्च खराब होता है, चाउमीन बना देत है। नाही, चाउमीन साउमीन न बने, अब खाना के खाए? और एक्कौ चाउर खराब न होई चाहे दुलहिन। ठीक बा। छोटकऊ के समझाई दू, काम धाम करवावा उनसी ने। अरे मोरे माई रे, गजरवा छोल के सत्यानाश करत हू, करोई दे हो तू। गाजर फाजर जिन काटा बेटवा, ओका दिहु, इनका जिन दा। गाजर खइहीं, खीरऊ न खइहीं, मरचा दई खाई ने सलादे में, हला ला, चुकंदर खियावा। कहिए के काट के रखा बा है, खराब होइ गयो, का करे, ई खइहीं। उन त फरमावत रहथिन, अम्मा के जानत हिन, सुन लइहीं त एकदम आग बबूला होइ जइहीं। दाल होइ गई बा है, चलत है छमक लेबै। अरे दीदी, खाना बनाई भऊ का? तब का करब छोटका, बनत है। अम्मा का आए रहिन, चिल्लात रहिन है? अरे उनकर त ऐसे आदत ये बा है, हरदम पकर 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 करे रही। कैसे तू रहत होई घरे में, जब से आई एकदम दिमाग खाए ले जाथिन एन। हर छोटी छोटी बात पे ना कुचुर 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 करत रहथिन। सही सुन के रही, तब का करी, भाग जाई क्या घरे से? अरे तब इतना शासन थोड़िन केउ देत है अपने पतोहुन के। कथनी को चावल खराब ना होई चाहे। अब बताओ, बच जाता है, दुआरे कुकुर बिलार है, उन्हें के नाई दे, उन्हें ना खइहीं। तब का ना, अगर मान ला अगर केहू आइन गवा अपने घरे में, तो का खियही? कहीं नाई बा। हाँ। कहीं जा बनवा, जा बनवा, रच के लेट हो जाए, कहीं इतना लेट लागत आए खाना बनवे में, तो सभी जिन काटा, अम्मा बिगड़ी ही, अबई बिगड़ के गईन है। अरे, त खाए बिना का बिगड़त ही ना? आए बाटे त खहइन बिना ना, कि देखई बिना, बस आए फॉर्मेलिटी बिना। कथन गांजा रहे दे ना, गांजा रहे दे, का करे केहू खाए? अपने बेटवा बिदा रखे हैं, उनका बेटवा ही खाए कुल। मतलब जे कमाए बस उहई खाए, हैं त हमार पति न कमाए के लिए आवत हन, हमही सबे बिना कि अपना बिना बस। तोहू देख के जर बुताथिन, हमहू के कहत हन, "अबे तक नहात हईन, अबे मेकअप करत हईन", जरत हिन। इनकर त ना कभौ न सुधरी ही एन। हाँ, तब का न, बहुत नीक नाई है इन्हें। चाय, चाय, चाय कह के रखी ना आवत है, ऐसा लागत कि पतोह ही नाई रहिन। जब से घरे में आई है, कभो नाश्ता नाई मिला बाटे सबेरे टाइम कि हाँ, पतोहियन चल कुछ बनाए खाए तो ना नाश्ता में। सबेर होते माने 7 बजे बस खाना, दाल, चावल, रोटी, भाजी रोज रोज। अरे बाप रे बाप, साला गर्मी में ला पकड़ा, जीव भी आई गयो। अब क्या बताए, इतना गर्मी में साला ड्यूटी करत करत थक जात। आई गया बेटवा। अरे मोरे माई रे, निकाल नाई पावत हईन, एक जनी खड़ी हईन। मेहरारू का धर्म होत है, मनसेदू आई जाए तो उनकर बटन सटन खोल के तुरंत खड़ी हो जाए चाहे। अरे जाए दे अम्मी, कुछ जिन का जाए दे बेटा, तू बोलता नाई, एक पैसा के सहूर नाई बाटे, इनका सबके केतना सिखाई। अरे धीरे धीरे सीख लेना। शांत रहा, कैसे सीख ले, हम न बतउबै त। हाँ, ठीक बा। इतना दिन हम केतना लाड प्यार देहे तोहका, जब अउबा तब तोहर जैकेट निकालब, कपड़ा धोउ, या ऐसे प्रेस करे हैं, देखा, ऐसे ही प्रेस करके बेटवा देत रहे, इतना दिन तोहे राजा बना के रखत रहे। और का मम्मी, तोरी के नाई न कह पाई, लेकिन धीरे धीरे करिही ना। धीरे धीरे काहे करिही? काहे धीरे धीरे करिही? अब देखा बुढ़ाई शरीर बा हमार सबे का, हम उड़ा उड़ी करत ही। अब देखत तो पैंट खसका जात जब से आइन, तू रहू त खिया पिया के एकदम तोन फुलाए। देखा, ये कुछ सुनावत आइन, इन्हें दाली में एक चम्मच घीव नाई दे, रोटी में घीव लगाई दे, खूब निक के। ए बेटवा, आज तोहार पेमेंट आवे वाला रहा। हाँ अम्मी, आई तो बा यार। अच्छा। लिखे ही पैसा। हाँ, वही हम कहे, हमें याद रहत है। अच्छा, ले ले, हाँ, ले ले, अपने खर्चा पानी भरे के ले ले तोहूँ। अरे नहीं मम्मी, हे ही का दे दी कुछ। अरे? सामान वामान कुछ खरीदे नहीं हऊ। एका कवन जरूरत पैसा कौड़ी के, कि नाहीं पता हो तोहे कवन जरूरत बा? सेनुर, टुकुली, जवन इनका चाहत है, शौक सिंगार, अंदर बाहर पहिने बिन जवन इनका चाहे, हमें बतावई, कई नंबर लागत, हम लिया के देब, का करही पैसा? वो कुल ठीक बा मम्मी। ए बेटा, पानी लियावा, हटा यहाँ से। हाँ। वो कुल ठीक बा, लेकिन यू कुछ दे दे, ओकर नहीं कहे तू कमात कुल अपने महतारिन के। पागल है बेटवा, अबहिंस पैसा दे लगबा, अबहिंस कमाई देबा, कपारे पड़ जाई मेहरारून के, तना नाई कपारे चढ़ा जात। चल ठीक बा, जैसे तई कहबे वैसे करब। हमरे कहे पर रहबा बेटवा, जीवन भर खुश रहबा। इन्हन बर्बाद कई देई। देखा, मेहरारू को उतना उड़ावे जितना लिमिट होई, ज्यादा करे लगबा ना, छोड़ भाग जाई तोका। सही कहा तब का? और जब जान जाई इतना कमात है, तब त उराई बउराई ही। तोहरे लाए रहीन का? नाही। भिखारी के बिटिया। लेकिन तू जहाँ कहू, तू ही तो हम करे सब ये। बेटा, एको नोट कम त नाई ने ना? नाही तो हम तोसे झूठ बोला। ले बेटा, खर्चा पानी बिन ले ले ना। दे दे, अच्छा, 200, 400 दे दे बस, बस। 1000 ले बेटवा, कमाइए तोहरा ही है। ले। अरे तो जात की देत रहा तू हमेशा। देत रही था, रखा कर लगे रहे, चाहे मनई के लगे पैसा, पता चला चट्टे दोस्त यार आई गयन, चाय पान होई गवा, ई होए ले इतना कमात हैं, जेबा में इनकरे बढ़वाई नहीं की है कुछ। एक बात तै जानत है ना, हमारे 1 रुपये खर्चा बा, केवल नहीं। उहे गाड़ी के पेट्रोल के हमार बेटवा कितना अच्छा बा, न गुटखा खाए, न दारू पिए, न कुछ, तबे न खुश है। तोरे ससुरारी वाले कितना खुश रहते हैं, कितना निक दामाद पाई गए। हाँ। केहू हमरे बेटवा के नहीं बा, रच के खाली सांवर बाया बेटवा बस, लेकिन भगवान गढ़नियो तो निक देहे हैं। हमार सड़ुआइनियन ने खूब बड़ाई करत हन, कहत हन, "जीजा बहुत बढ़िया आदमी है।" जवन ले जाए, ले जाए, कुल दे लेत है। अबे मोबाइल दे दी है, वीवो का लेके सड़ुआइनी के, कवन जरूरत बा मोबाइल सोबाइल दे के? ससुरारी में बेटवा ना इतना उड़ाई जाता है। ठीक बा, लेकिन चुप। ठीक बा, ठीक बा, इतना ससुरारी में ना दे जाता है, उतना ही दे। अब देखा, बियाह गवन पड़े सड़ुआइनी, कहीं दामाद दे दे, जिन दिया, कह दिया लोन चलता। ठीक। हाँ, अब आपन चार चक्का बाटइ ने, कैश पे आइब ना, लेकिन कह दिए लोन चलता। चल ठीक बा, हम तो सोचे रहे दे दे। देखा, अबे तक पानी ओनी ना आया हमरे बेटवा के, दू दू जनी के रहत बे। का मतलब बा, तौन कमाई देत रहा, दई जरक नतिये कमाई। जाए दे, हम जाता ही ओसी मिल लेता ही ना। ओसी का मिल लेबा, यहीं बैठे हमरे लगे तू, हम पानी लेके आवत ही, बैठा। चल ठीक बा, बैठा। हम अपने बेटवा के पानी लेके आउब की? ले आवा। हला, ला बेटवा, धरा, ला, पानी पिए। अब अहिक लइके आवत हूँ, जब हम लइके आई गए तब मिठाई निकारत रहीन बेटवा हो। हाँ। अपनी की नाई जाने हैं, जैसे कभो कौनो चीज आँखी नाई देखे हैं, सोचत हैं हमार बेटा नान खटाई नाई खाए बा, नैहरे के नान खटाई 17 दिन के सर नहीं, सर नहीं लइके आई हैं, लइके जा, ले भागा अपन, पिए बेटा पिए। हमार बेटा सोने के गिलास में पिए की? हाँ मम्मी। पी ले राजा बेटवा। हाँ, दा, दा धई देई। अब बता हमरे बेटवा के, इतना सेवा हमरे के नहीं केहू कई पाए का? तोरी के ना केहू ना कई पाए, तब बहुत ध्यान हमारा। तब का बेटवा? पहिला प्यार तोहार हम हई महतारी, इनका कवन इज्जत बा? ठीक बा मम्मी, लेकिन एका कहूँ बुरा एक आध दिन न लग जाए कौनो। अरे ये काहे बुरा लग जाए? बुरा लागे ठेंगस लागे। मेहरारू के इतना नाई चढ़ाए जात बेटवा, है कि नाई? हाँ, ठीक बा। खाना पीना लइके आवत जा, सलाद काट दे हमरे बेटवा के सब्जी, घिउ नाई दिउ दुबरान जाता या गाल बैठी जाता। रुक जा, हम अपने हाथ से लइके आवत हई खाना। बतावा ले, कितना ध्यान रखत, माई के जीव अलग ही होत है। का भा, नाराज हो का? नाही, केथा बिना नाराज रहब? अरे वो पानी हम तोरे हाथे अनाते ना पिए, अब अम्मी हैं जानत हो, बड़ बुजुर्ग हईन, बुरा लग जाए ना उनका। सही बाटे, लेकिन अम्मा हर छोटी छोटी बात पे हमेशा पुनुन पुनुन करे रहत हिन। अरे वो कुल ठीक हो, जानत हो महतारी हैं, हमार नन्हन से ध्यान रखे हैं, नान के रहे तबई, अगर तनिक है चोट लग जाए ने, तो एकदम समझ ला घर उठाए ले। उनकर बात बुरा मत माना करा, बड़ सयान ही, समझू? हाँ, समझत ही है। हाँ, और बाकी तोका हम प्यार करबई करी था। बंद कमरे में तो दुनिया प्यार करत है, जब तू अपने परिवार के सामने हमें ना इज्जत दे सकता तो का मतलब बाटे अइसन प्यार का? और शादी के 3 महीना होइ गवा, कहे रहा हनीमून पे चला बिना ना चला है। चला, मम्मी से बात कर लेते ही, घबरा मत, चलब कहे है तोसी कौनो वादा करी तोका पूरा करब, घबरा मत। रुका, हम मम्मी से पूछ के आवत है, ठीक बा? जा, हर बात तो तू मम्मी से पूछ के करत है। ऐसे रोटी बनत है? ओ सेके हैं। ओ सेके रहीन त तू कहाँ रहू? बिलाइत गई रहू? ऐसे हम ना खाई पउबई ने, तू सबे त हमार जीव ले लेबू। आतिन जाई चपके कि नाई, या आटा ही कच्ची कच्ची धई दे गई हऊ, इतना सब्जी में तेल नाई दिया हऊ, बताओ पौड़ता, चाहे इतने में दाल छौंक देई हम। का करबई अब, केतना पैसा कौड़ी बाटई, लेकिन खाए त जहरई बा, खाई लेता ही। हे अम्मी। हाँ। अरे पतोहिए तोर कहत बा, कहे रहे उसी हनीमून पे जाए की। का भा? का भा? पानी, पानी लियाओ। तोहू तो एकदम नटई भर भर लेबू एकदम। अरे बेटवा, कच्ची कच्ची रोटी पोए तहार मेहरारू। अरे का कही, ओका सिखाओ, उहाँ से कुछ सीखे ना आइब अपने घरे से। अब का, अब इन्हें सिखावे बिना लेके आई, कच्ची कच्ची पोए हैं, तब तोहरे नाते बोलत ना यही कि चला जाए दे, अब केतना बोली, तोहू का कहबा, हमरे मेहरारू डटते ही रहथिन। जाए दे, उ कुल छोड़, ई बताओ, पैसा कौड़ी कुछ दे दे, लिया के चला जाए, ओका घुमाई आई यही बहाने। कहाँ जाबा? जा चौकिया दर्शन कइले दुनो जने, चला हमहू चली, दर्शन करा लिया आई। अरे ना आए, उ कुल्लू मनाली कहत बा जाए के। कुल्लू मनाली ना, लुल्लू मुलाली उन्हें घुमाई दे। कहत बर्फ पे चला, वहीं टहरब तोहरे साथे। फ्रिज में बर्फ वाला के लाई से कह दे लगाई ले मुँह से हाथे फाते में, बर्फ में जइही दका। हे अम्मी, चला जाए। चल, इहो या बा, इतना दिन कहाँ गई रहू हो, बियाह बा रहा था? कतौ नहीं। या कुल्लू पुल्लू मनाली जइही। अरे तनकर समय कुछ और रहा, अब हमार समय। चुप रहा, नहीं तब हाँ भुलाए जाबे कि हमार बेटवा है, तार से दे देबे एक। अच्छा तू हटा जाए ऐसे। अब हाँ, यह सुने त यह जिद्दी आए कि हम ना गए। बेटवा तू कहा करत है? झूठा ही पैसा के बर्बादी करबे, कुल्लू पुल्लू मनाली का जरूरत बा जाए के? एके पिज्जा लेहे आवा 500-600 का, एके कोल्ड ड्रिंक लेहे आवा, यहीं पियाई खियाई, तो कहाँ जाबा इतना दूर? पैसा नाई लगता ही। तो रहे दी। तब का पैसा फैसा जुटवा, जमीन जायदाद में इन्वेस्ट करा, ई मेहरारू के पीछे इन्वेस्ट कर का मिले? ओका कहत कहत अपने परिवार के सामने हमारी इज्जत ही नहीं। देखा उन्हें बर्फे में जाए के बा, त हम सबे चले वाला है नवंबर में वहाँ एक, कवन देवी हैं, वैष्णो देवी। हाँ। हाँ, तो उहियो चल रही हैं, तब दर्शन हो जाए, अपन पेटे में लड़के सड़के तब हो जाए, दर्शन वर्शन माता रानी के ले ले आशीर्वाद त। चल ठीक बा, तब जाई ओका समझाए दी और का। हाँ, समझाए दे बेटवा। चल ठीक बा, हाँ। जात ही। जाए दे का जाबा तब का। ठीक। अरे बाप रे बाप, ये सबे प्लान कइले हन कुल्लू मनाली जाए के, भतार गाड़ो बर्फे में घूमी, ये कमवा के करे? के ये खनवा बनाए? जरा सुलगी बनवत हइन, कम से कम बनवत त हइन ना, वहीं चली जइही त हम जाए ना देबई। नाटक कइ लेबई, चलते ही छटक के गिर जाबई, कह दे बेटवा करिहाई में लग गए, तो ऐसे बेटवा हमार न जाए। अबे जाए के हरकत में फुलाई लेही गंबाड़ा है। कत्थौ लाए नाई बना बा, न दाल गत के बना बा, न चावल गत के बना बा, न सब्जी गत के बना बा। हाँ, उ कहत रहे ना, 2-3 दिन तक फोन मत करू। काहे का जात है घूमै हनीमून पे? ज्यादा दूर ना, शिमला जाबै। टिकट का बात करता हुआ, फ्लाइट बुक बा है। तब का ना, तू तो जनते ही हऊ, बड़े घर में हमार शादी भवा बाटई है। साड़ी फाड़ी न ले जाबै यार, मस्त मस्त कपड़ा लेके जाबै की। चला ठीक बाटे, बाद में करब। का हो? का करत हो? कुछ ना, पैकिंग करत हई है, चला। अरे चली का, जनते ही हो, मम्मी से पूछे त अम्मी कहत बा, "भाई जिन जा बेटवा, जानत है दुनिया भर के काम बा, खर्चो बहुत बाटे। अब चलब वैष्णो जी, वह नवंबर दिसंबर त चलू, ऐसे दर्शन कर लू।" हम तो जनता ही रहे तोरे माई के नौटंकी, छोटी छोटी बात पे जितना पुलुन पुलुन करती उतना बड़ा बात कैसे सही लेही? हार्ट अटैक ना आई गो उनकरे? काहे न हरक देही, उनकर बिटिया थोड़े न जाता टे, पतोह जाता टे न। हमें तो एक संगे देख के कबो खुश भई हइन है। सोचत हिन हमेशा अपने पल्लू में बांध के रखी अपने बेटवा के। चुप रहो, वहीं जान जाए। खा, चुप रही। जा, जा, घूम घूम आवत जा। वैष्णो देवी है, वैष्णो देवी। त चले वैसे घुमाई देम ना तो का, काहे जा घूमा, आया बड़ा। पगलाई गई यहू ज्यादा, ज्यादा पगला न हो। ई घरे के सरवा ना कामइ ना आए रहत है, माजा धोवा, बनवा चनवा, बटोरा झारा, 11 बज गए सोवत सोवत। सबेरे फिर 5 बजे पै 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 करे लगी ही। दिमाग खराब हो जाता है ई घरे से हमार। पतोहू। सोहन में आफत करे बुढ़िया। हाँ अम्मा, कुछ चाहत रहा का? नाही, उ बच्ची बा। हाँ बहन। भेज दे तू उनका, तनी हमरे लगा सोई जातेन। कन्नी के खड़बड़ खड़बड़ बहरे आवाज आवता और दुनिया भरे का कुकुर भूकत हन। दुलहिन भेज दे तू बेटा, उहे हमरे लगे सोई जात। तोहार का बा, तू डेरात होवा अगर अकेले, जा अपने जेठानी के लगे सोई जा। नहीं अम्मा, हम सोई लेबे अकेले। हाँ, तो भेज दो नहीं। भेज देते ही। हे हो, जा, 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 तोहर माई बुलावत हइन है। का भरे? का भरे का, बुलावत हइन है? दिन भर ड्यूटी करा, फोन लगाए त रखो, अभी मीटिंग में हूँ। इहो चला राती के पति है, तनी कुछ बातचीत करे में नहीं, तोहर माई। का माई कहत हइन? सोवई में है, जा, डेरात हइन अकेले। अच्छा हट, हम देख के आवत ही केथा बरे अम्मी बुलावत बा। तोका त हमेशा गचर गचर करते ही रहा तू। जा ना दी गाड़ू, सोइ लेबे हम अकेले। ई बिन बियाह कइ के आई है। अरे अम्मा, का भवा? अम्मा। बेटा, हुए बुला। हे भैया, देवर, हे देवर। हाँ, का भा? अरे अम्मी, कैसे गिर गए थे? अरे। अरे बाप रे, लगत ना तोरे। लग गए बेटवा। अरे राम रे, इन्हन तोका सबे कहीं ध्यान देवा करा, हमरे महतारी ध्यान ना दे पावत हो। गिर गया बेटवा। कैसे गिर गया हुआ अम्मा? अरे का बताई, हमें लागत बेटवा हनीमूनवा नाई सहता। तबे गिर गया बेटा, तू हनीमून का नाम लिया, हमार करिहाँ टूटी गया। अरे ना जाओ हनीमून, चल पहले तोका हॉस्पिटल दिखाई। चला। चला। जा दे। चला। पतोहिया कहा, पहले चाय बनवाई, पी ले तब। अच्छा रुक, हम बनवा के लेके आवत हैं। पहले बैठ जा। हम घर बैठ लेबै। अच्छा रुक, हम चाय लेके आवत हैं। हनीमून पे कैंसिल कई दे है ससुइया, हनीमून पे, हो हनीमून पे कैंसिल कई दे है ससुइया, हनीमून पे। आवा बेटवा, आवा, चाय बनवाई दे। अरे राम रे। बजावता, हनीमून जइहीं भतारगाड़ो। अरे अम्मी, चाय पी। अरे बेटा, अरे जरता ही जिभिया जार दे बेकारे। नहीं, पी ले। अरे राम रे, अब हमार ख्याल रखा तू। हाँ। रात बिरात हमरे ही लगे रहा बेटवा। घबरा मत। हाँ। हम तोका छोड़ के कहूँ न जाबे। नाही, देख मेहरारू है, उहू के लगे जाए सकत है। जा ना हो, ओकरे लगे सोए खोई सोए ले। अरे अब तोहार ध्यान रखी, ओका जाई देखी। माँ बेटवा कितना अच्छा बाटई है, अपने बेटवा के हम बहुत अच्छा से पाले है, कितना संस्कारी बा। देखा, इहे यान के बेटवा होतेन, नई नई मेहर आए बे, मेहरी के लइके सोई जातेन। नहीं मम्मी, पहले तू हो, जीवन भर तू देखू, आज मेहरारू जा अपने मेहरारू जगाई दे। जाता ही, ओका उठाई दे, कह दे तोहार ध्यान रखे। हाँ, कह आवे रात भर हमरे लगे बैठे। आवे अब रात भर आँख फोरे, सबेरे बर्तन मजही, खाना बनइही, लंगड़े लंगड़े तब मजा आए, जौने झूले ऐसे। हाँ, बड़ी आइन है, हमसे पंगा। हे, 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 उठ। अरे, हे भगवान, का होई गवा? अरे, इतनी बड़ी बात होई गई, तोहका का बताई? रोज तो तोहरे घरे में बड़ी बड़ी बात होता, केप्पे केप्पे ध्यान देई, जब तोहरे अपने मइये के लगे सोवे के रहत, का करे हमसे बियाह करे? पागल हऊ का? अम्मा के चोट लग गवा, तोहका इहे सब सूझी बा, बैल कहीं की। का बा छोटका, कुछ बात बा है क्या? बोलत नाई है वो आज। का बोली, केहू ई घरे में केहू की इज्जत करत है? का भवा? का भवा का? हमरे ऊपर हाथ उठाएन ओन। सब अपने मेहरारू के लक्ष्मी मतिन पूजत है और ये नहन है हाथ उठाए देन हमरे ऊपर। आय हो दैया, माई के नाते तोहरे ऊपर हाथ उठाए देहेन। एके हमार पति बा है, कभा ऊंची आवाज करके बोले नाई हमें। माई गुलाम बना है ना, अब मइये लगे रही। अम्मा, पानी। हाँ, द, अच्छा भवा, तू इतना ख्याल रखत हू। कालई से हमरे करिहाई में लग गबा, छोटकऊ जनी का मजाल है, आए के हाल खबर लई लई हमार। उन तो वैसे ही जा रहा था, काल मार खाए रही, ता बेटवा मारे रहा। का कहे? मार खाइन है। वैसे ही उनकर चाला ही सहूर मार खाई ले, गोजिस मारे सक बेलना चिमटा से। हाथे से मारे न का बेलना चिमटा पावा? हाथे से लाग न होए, लगई न होए हाथे से। बेटवा हमारे इतना उथा नाई बे, कस के ना मारे होए, जोर से ना मारे होए, धीरे से छुई दे होए, उनकर लागई न होए, पता ही न चला होए। नाम ओम करे त गस के मार दे। जब बदनामई होई गया न, अब नैहरल बताई देइहीं कि मम्मी हमें मारे न है, तब बहिन हमरे फोन करी समधिन, कहीं तोहार बेटा हमरे बिटिया के मारता, मरता ही रहन त मुत जा खाना ना बनवा। ठीक बा, है, ऐसा लागत है कभू मारी नाई खाए हैं बूढ़ा। धूम मचा ले, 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 धूम मचा। ए दुलहिन, बच्चा, इतना नाई नाराज होई जातई। इहाँ आवा बेटा। का अम्मा? देखी, कहाँ मारेस निबहुरो, कहाँ मार देहेस? जनातई नाई, नेहर मार रहा, कोहर मारे रहा, कहाँ मारेस? देखात नाइन, होइ जात है बेटा। अब रची रची बात पे तू नाराज होइ जाबू? अब देखा, ओ बेटवा रहन हमार, पति हन तोहारो, उनकर दर्जा ऊपर बा आसमान पे। यहाँ तक कि देखत हऊ, मेहरारून पति बिना उपवास रही, करवा चौथ, सावन, महाशिवरात्रि, पता नहीं का का मनई पूजत है, देवता समान होत हन। रच के छुई देहन त का भवा, गली गयो? अम्मा, इही बिना पूज जात है, ताकि एक दिन एक झापड़ मार दे। आपे त कहत हिन ना, मेहरारू लक्ष्मी होत हिन, त ई घरे में लक्ष्मी मार जात है का? हम त ई कभौ नाहीं सुने रहे हैं। और आपके घरे में ई कौन रिवाज हउवै है? मनसेधू दर्जा ऊंचा बा, मेहरारू दर्जा नीचे। अगर एक दिन ई घरे में मेहरारू न रहे, त एक कांटो न हिले। अरे बाप रे, कुतुर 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 जुबनिया चलत, कुतुर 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 चलता। मतलब तहार का मतलब है, मनसेधू चले झाड़ू पोछा लगावे का, कांटो न हिले? और कैसन मेहरारू मनसेधू का बराबर होइ जइही का? आदमी के पद हमेशा ऊंचा रहत, समझो। अरे अम्मा, हम जानत हई। एक थप्पड़ खाई गयो, बड़बड़ बड़बड़ करे लागू, टिप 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 बोलता हूँ। हमार सबके जमाना रहा, बुढ़ऊ लथेर लथेर मारई, ईरान परोसन सब एक रोटी बिन मार खाए, रोटी बिन। तोहे सबके केतना आजादी बा, केथौ कमी बा? हमने तो अपने नैहरे में कभौ नाहीं देखे रहे कि हमार पापा, दादा, परदादा केहू मारे अपने पत्नी के। हट जी ऐसे। एक्कै थबड़ा लगाएस ना, और मारै चाहत रहा। ओका दुई थबड़ा मारै चाहत रहा। एहरौ, एहरौ, ऐसे दुनौ ओरी मारै चाहत रहा। इतना इनकर जुबान बड़ी बा। ई ऊ हमरे घरे नाई, तोहरे घरे नाई। हमरे घरे हमार रूल चले। बड़की आइन है। काल इसका रिहाई में लाग बा, का मजाल है पूछ ला, कमा तेल लगाई दी, की लगाई दी, कू लगाई दे। बड़ी आइन है। आई हियाँ आओ हो। काहे ना नाराज हो, बैठा। का भवा, कुछ चाहे का? कुछ ना, काहे खाना पीना नाई खाता? होई गो, गलती होई जात है ना। अरे जाए दे। ला पहले खा थोड़ा से, थोड़ा बहुत समझा करा। मम्मी यही, अब वैसे उनका होई गया रहा, एकरे बाद तू ऐसे बोलबू तो अच्छा ना लागे ना। वैसे हम तोका बहुत मानित है। ला और खा, खाना पीना से नाई लापरवाही किया जात। वाह वाह, अनर्थ होइ गया, अनर्थ, घोर अनर्थ होइ गया। बप्पा, बप्पा, मोरे माई, बप्पा, बप्पा, अनर्थ होइ गया रे मोरे माई रे, अनर्थ होइ गया पतोहिया। आव देख रे, अनर्थ होइ गया, बप्पा रे बप्पा, अब का होए? अनर्थ होइ गया रे, अनर्थ। देख, देख पतोहिया, का होई रे? का होइ गया? अरे देखात नाई ने, हाथे से खियावता पतोहिया के। अरे उ नाई मम्मी, 2 दिन से खाए नाई रही। अरे करियवा कोबरा, तोका इही बिदा पाले रहे, मेहरारू ते अपने हाथे हाथे खियौबे, एकर इतनी औकात, मेहरारू के हाथे से खिया जात है। शरम आवे चाहे शरम, शरम नाई आवत तोहे खियावे चाहे हमरे बेटवा के। जूठ मीठ करत है मेहरारू, जूठ नाई खाई जात रे दलिद्दरवा। जाए दी मम्मी, अब नया जमाना आई गयो। चल, नया जमाना आई गयो, हाथ धो। हट जा ऐसे। तू खाई ले अपने पति के जूठ, पति देवता होथेन। हटा, का खड़ी हऊ? लेकिन हमार बेटवा ना जूठ खाए। दैया रे दैया। अरे, केहू नोटिस नाई करे, हमार करिहैया। देख लेही त।